ये जेठानी, जेठानी हो, अरे निकरा भला भाई घर में से बहरे, चलत नाई बा का घसिया छोले? अब्बे अम्मा अइहैं त चार बात सुनइहैं तब चलबियो जाई के। अकेले हम कहाँ तक करब घर में से बहरे तक? का मोटकना, का कब से गटई फारत हऊ? भला बा सुख से सोहू नहीं देती हऊ तू। अपने बम्बई रहन केतना सोवत बैठत रहन, कौनो न पता। अरे जेठानी, ज्यादा सोवा ना, आ चला घसिया कटवाए लावा, लागत बा पानी बरसे वाला बाटे दादा। देखत न हऊ बादर घेरे बाटे। कहाँ बादर घेरे बाटे? अरे बहरवा निकर के देखबू तब ना पता चली। तू तो दुल्हनियन खानी जब देखा तब घरही में घुसरी रहत हऊ। हाँ त इतना मेहनत से गढ़र होई के आ हई, करिया होई जाब कि नाई? तुहे तो मालूमे बाटे, ई जवन बदरौखा वाले दिन के घाम हुअत है ना, उ मुँह एकदम झुलसाई देत है, करिया कई दियत है। कब्बो गर्मी त कब्बो पानी त कब्बो कुछ। अरे दीदी, केतना कइला, लेकिन होई जइबू करिया, समझियो। हे जेठानी हे, अब चल चला हो। अरे संघरिया चला, तू ना काटियो पीटियो, हमही काट लेब, लेकिन एक ठो मुँह का बोलारा रही त ठीक रही। चल चला ना दे, अम्मा आए जइहैं, कसम से कहत है त चार बात अब्बे सुनाए देइहैं। चला ठीक बा, चल चलत हई, लेकिन भाई घास वास नाई छोलब। अरे छोटकना हो, अरे तू तो घास वास बड़ा बढ़िया छोलती हो बहिनी, हमरे तो भुलाए उलाए के का करी। का करी बहिनी, एक दिन का काम थोड़ी हुआ, रोज रोज के काम हुआ। जब घर में गोरू बछरू कुल चीज रही त करही के पड़ी। या मोटका भौजी, हई हो, कौने खेतवा में हयू? ये जेठानी, हम्मा लागत बा हो झिनकुआ के बप्पा बोलावत हईन। हाँ, लागत त ऐसे बाटे। कान का चिल्लात हईन। आवा, ये हई खेतवा में। इहे उत्तर वाले खेतवा में हई, घास छोलत हई दोनों जनी। अरे ये छोटकना, द्या हो खुरपा उरपा हम्मे, ला थोड़ा सा हमहू छोली दादा, नाई त जनतियो नाई, अब्बे देवर देखिहैं त हम्मे चिल्लइहैं, कहिहैं अपने करती नहीं, हमरे मेहरारू से करावत ही। देखा दीदी बहिनी लोग, ऐसा है हमार जेठान, काम धाम करिहैं ना, जब सास ससुर केहू के देखिहैं त लब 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 काम करे लगिहैं। अब्बा झिनकू पप्पा से इन्हें डांट खिवाई थे, रुका है। अरे रहाई दे ये दीदी, का करबू, रहाई दे भला भय। अरे कुछ नहीं कहिहैं हमरे झिनकू के बप्पा। ई देखा दोनों जनी यहाँ गप्प सड़ाका उड़ाए हैं, पूरा घर में हेर डारन, गांव गढ़ी में हेर डारन। शुक्र करा तोहरे लग का दखिनहा देखे रही आवत, त कहीं है वही खेतवा के ओरियन जात हैं, तब से ढूंढत अउता है। अरे का करिए बनवारी भैया, तहार मेहरारू कहीं चल चला घास वास छोल लावा, त यही नाते कहन चला थोड़ा बहुत छोले होई छोलब, नहीं त का करब बैठब, आवत त हइये नहीं छोले। अरे उ कुल ठीक बा, छोड़ा। अरे काहे खोजत रहा बतइबा? अरे हम का बताई अब तुहा मोटका, हाँ, बजारे जाए के रहा है, थोड़ा साग सब्जी कुल चीज लावे के रहा है, त यही के नाते हम कहन कि काल थे चली तुहा लियाई ले चली, साग सब्जी लई आई। अरे राम हो, बजारे जाए के बा? अच्छा रुका रुका, बस ये थोड़ा सा और छोल ले घास, ये खाची होई जाए फिर तुरंत चलित है। अरे भला भाई, तब तक तो अबियर होई जाई, वही अन्हेरवा चलबू का घास छोले? एक काम करा, तू घास छोला, हम भौजी के लिया के जात हई, भौजी सर सामान ले आई हैं। का कहे? का कहे? तनी फिर से कहा तो। अब्बा हम अपने जेठ के साथ जाई तो तोहरे कैसन लागी? हैं? बतावा, मेहरारू का से तो भौजी के ले जइहैं बजारे। अरे तो का भैया छोटकना, अरे देवर हुआँ चली जाब तो का होई जाई, थोड़ा हमहू घूम उम आई बजार हटिया, बड़ा दिन होई गए नहीं। हाँ, पूरा बम्बई घूम के तो अघानी नाई, जब अब हमरे आदमी के संगरी जइहैं घूमे। नाई जाए एक बार, अब्बा हम चलब, चाहे साँझ हुए चाहे जौन हुए। अब का ई मोटका के समझाई, इनके शरीर के सथवा सथवा ना एकर दिमकवो मोट होई जात बा, हम कहत हई। अब ई सक्कात या कि बजारे लियाई जात हई भौजी के, आ ई नाई जानत हई हम का करे भौजी के बजारे लियाई जात हई। अब्बे भौजी के लियाई जात न, त नौकरी से यहाँ हई ना, त अब्बे देखा खूब पैसा उड़ौती, खूब बढ़िया बढ़िया चीज खरीदती, लेकिन का बताई अब इन्हें हम। रहाई दे हो देवर, अरे रहाई दे, अपने मेहररुआ के लियाई जा भाई, नहीं तो कहूँ लइके भाग वाग न जाबा हम्मे। उ बात नाई बा बड़की जीजी, समझियो, उ बात तो बिल्कुल नाई बा। कहियो बजारे हटिया नाई लियाई जाती, आज कान का सोच के आइन है बजारे कहे खत्तिन। अउ उहे तुहूँ अब कहत हन लियाई जाए, कहीं नाते मुँह हमार फूला बा। अच्छा भगवान, आपन तू काम करा, घास छोला, जब छोल हो जाओ तब बतायो, तब लियाई चलब बजारे तुहैं। अरे मैया रे मैया मोटका, अरे मैया, अरे मोटका भाग वहां से, अपने पिछवा देख, पिछवा। का पिछवा देखी? लोझा रखा बा पिछवा का? अरे हमार मोटकना, अरे मोटकना तू उठ जा, पिछवा सांप बैठा बा, सांप। अरे दादा झिनकुआ के बप्पा, अरे झिनकुआ के बप्पा जल्दी बचावा। अरे ददई रे, ई काल तक कहाँ से आई गया इतना बढ़िया फेटार रे ददई। अरे हमें काट ले रे झिनकुआ के बप्पा। अरे मोरे झिनकुआ के बप्पा, हमार गोड़वा फंस गया रे ददई, कन्हैया में नाई भाग पावत हई। अरे डंडा कोहची लइके आवा, मारा जल्दी से सपवा। अरे ददई, कही त बरसाते बरसाते में ना भेजा करा घास घूस छोले खातिर, लेकिन का करी, हमार बूढ़ा कहियो हमार जनवा लइके मनिहे रे दादा। बस मोटकना, तू रुकी जा, हम डंडा लेके आवत है, डंडा लावे दे। अरे देवर जी, तू काव करत हया हो? हैं? अरे राम रे, सावन चलत बा, सांप ओप नाई मारे के चाही। अरे शंकर भगवान का सवारी हुए। अरे भला बा, चुप रहतिउ। अब बतावा, सपवा हमें काट ले तब भले भगवान का सवारी। अरे अब कुछ करा बनवारी। ई बतिया तो भौजी ठीक कहत ही मोटकना, शंकर भगवान का सवारी हो, ऐसन हमें नाई करे के चाही। एक काम करत हई, अही डंडवा से भगाई देत हई। हट हट, भाग जा, भाग जा। हे भोलेनाथ, हे भोलेनाथ, आपन सवारी समेटा। अरे भोलेनाथ, अपने ही सवारी का बटोर ला जल्दी से। अरे राम हो, हम पाँच सोमवार भूखब। अरे हमार भोलेनाथ बाबा। बस मोटका, चुप रहा, जात बा, जात बा सपवा। गए। अरे हमार रमवा हो, आज हम मरते मरते बचन रे दादा। अब जब तक ई बरसात खतम ना होई, हम नाई आइब घास घूस छोले रे ददई। अही घास में नाग फेटार बैठा रहथिन। अगर हमें कुछ होई गयो त का होत दादा? अब ज्यादा बकवास ना करा ये छोटकना, उठा जल्दी घरे नेका, निबुका घरे साँझ होत बा दादा। अरे बनवारी जी, खींचा हो तनिकी निकरी ददई, भास गए यही में। चला उठा हमार मोटका, हमार तो ददई परान अटक गए।